का कहती है बड़की माई? पड़ोसी के 7000 दिया था पहले के दरे। हाँ। वो कहते कि वही के जब घर खुली रहे तो कैसे दे साथ? अब पड़ोसी अगर मान ला दनदार रहा तो साथ न दे पाई। हाँ, दे नहीं, हाँ। सब ही नहीं रहा कहते। हाँ। के लगे रहे दमदार, काहे के न दे? हाँ। ठीक है। दुनिया में सबसे ज्यादा माए बाप तो होत हैं, और का जानती है, दूसर कहूँ थोड़ी ना साथ दे। चाहे नीक रहे, चाहे बेकार, माई बाप दे। हाँ। कहा वाले बहुत कुछ कहिए, हम ही कह दी, ऊ कह दी। हाँ, तो कहबे करी। हाँ। ये तो चाहे नीक रहे, चाहे बेकार, पर माई बाप साथ दे भैया। वो रोजी रोटी कई के जौन जौन चीज वो बटोरे रही हैं, उहे आखिर में काम देत है। तब, ये तय है। नूने रोटी काम देत है आखिर में आई के। तब। तो काम दे। नूना में रोटी बहुत आए, मिलत जाए। हाँ। खाए वाले के बस सोच, एक सोच के बात या, सबके सोच और वो अलग अलग या। और का? चला, चला सर। अब गोरू चरावत यहाँ इतनी खड़ी दुपहरिया होइ गया है। हाँ। कै बजत होइहैं? अब 12 महीने भा। खाना वाना खाया है बड़की माई? आज भूखी है, कहाँ खानी, खाना मिले। हाँ। वह आवती है। हाँ। जनी के माई। अच्छा। अब आज खाना न मिले भैया, आज तो भूखी है, एकादशी, एकादशी। तो रोज जैसे कितना बजे खाना खात हो? अब 11-12 होइ जात है। गोरू लइ जात हो, बांधत हो तो खात हो? तब बनाइत है, तब। हाँ, तो खात हो? हाँ। अरे राम राम। अब का करबा? और का, आज के जमाना में पूछे वाली दुनिया में कहूँ ना आना, खुद पे विश्वास रखना चाहिए बस। बनाए तो मिले। चाहे 1 बजे खा जाए जी। जेखा जे करे वही खाए के पाए, आज के जमाना में चाहे जे होए। हाँ, तो बात सही है। हाँ। सही है भैया। हाँ। हाँ। जो करे तो खाए के मिले। नहीं तो ना। ये तो भक्तन कहते हैं, "आ, कौन तुम्हें दुख है, काहे का?" अब दुख केका ना आए ना, हाँ। आज के जमाना में सबको दुख है। बेटवा तोहरे, नात नात तोहरे, ऐसे कहते हैं। हम कहें, "चलो ठीक है, तब न खाए के पड़े।" देखा बड़की माई, हाँ। देखे में सबका अच्छा लागत है कि इनके बहुत अच्छा है, तो घूमत अहाँ, खूब उड़त अहाँ, फॉर्च्यूनर से घूमत अहाँ, स्कॉर्पियो से घूमत अहाँ, और का बोलत हैं, बुलेट से घूमत अहाँ, अपाची से घूमत अहाँ, लेकिन उनका पता है हम कैसे घूमत है, उनका पता है, तोका देखे में लागत है। और का? हाँ। सही है। चला ठीक है बड़की माई। निकल जा कोई इनके सब पे। चला हाँ, लेके चली, हट। हाँ, चला।